हे बुआ आई गई, बुआ आई गई। बुआ नमस्ते। खुश रह बच्चे, खुश रह, तोहर जल्दी से बियाह होइ जाए। नमस्ते बुआ। खुश रहो भैया, तोहरे एक दर्जन लड़के हुए। कहो दादा, एनहन दोनों मिले तो देखानी नु, करेठवा कहाँ बा, नाय देखात है? अरे बच्ची का कहियो, बहुत बड़ा घुमक्कड़ निकल गया, कहूँ घूमत होई। जैसे गए रहन बाबू वैसे बाय घरे, कुछ बदला नाई है। बच्ची गोड़ धरत बाटी। अरे खुश रहो, खुश रहो। और दीदी कहो, तबियत ठीक बाय? अच्छा जाई हम पानी ले आई तोहरे खातिर पहले, तब पूछे हाल चाल। कहाँ पानी लेके जात हो दीदी? अरे दीदी आई हैं। कब आई हैं हो? अबहिन है आवत ही। देखियो नहीं, एक ठो झीन का पर्स लेके आई ही, अब जाए लगी हैं तो बोरा भर के लेके जइहैं। अरे वन्हा नाई समझ है कि घर में चार ठो लड़के हैं, कुछ लड़का सन लेते चली, कुछ लेके आए नाई हैं। अरे बहिनी वैसे छुच्छा आई हैं, देखे ना है, इहो नाई कि राही के बतसवे लेते चली कि दो ठो लड़के हैं। तब तू जाओ पानी पियाओ, हम तो नाई पियाई। अरे अब तू नाई ले जाबो, अब हमसे कही है तो कैसे नाई लेके जाब? अब एक महीना यहीं रहिहैं और चौतरा घत फैल के खइहैं। ए मोटासो आवली महीना महीना रहली, लाजो नाई लागत, अन्ने छुच्छा हाथे चली आवत ही। अच्छा जाओ जीजी जल्दी से पनिया दयाओ, ना तो उनके मइयो के मुँह फूल जाई। हेलो दीदी, पनिया पी लियो। और नाई कुछ लेके आयु? और का खाबू? चलो अच्छा जाए दो, पनिया पी लिया हम। तोहे खाली पनिये पिए के चाही जिज्जी, वैसे इतना मोटान ही और कितना मोटाबू तू? हेलो गिलासवा लेते जाओ। अरे ऐसा नाई बोले के चाही। अरे बाबू तू नाई जानते हो, ननद हुआ हमार, चाहे जौन मजाक कैले इनसे। अरे कुछ मीठा बिस्कुट से पानी दे दिए होते, वैसे झूरा पनिया दे दिए। अरे बाबू जब ये कुछ लइहैं तब तो ना दे दिए, कुछ लइके अइबे नहीं की। अरे ई मंगलसूत्रवा बनवायु है का भौजी? हाँ करवा चौथिया के इहे बनवाए रहन। अच्छा जाओ भौजी तू अंदर खाना पानी कुछ देखो जाओ। हे हमार बच्चा कब आई है? अबहिन है आयन है अम्मा, तू कहाँ घूमत रहा थी, पता नाई चलत है तोहार। ओहो माई, तू नाई रही हो, झूरे झूरे पानी हम्मे पिए के दई दही। अब बड़की भौजी के देखे थे बड़ा जबर मंगलसूत्र पहिरे हैं, कम से कम एक आध लाख का तो हुई। हाँ बहिनी, ऐसे कम का हुई? ई कुल का हुआ था तोहरे लोग रोके नाई पहुँचो, खाली मेहररुआ जेवर गहना बनी। हाँ बहिनी, यह देखो सब अपने मन का होई गया है, घर जैसे के तैसे परा है, घर के बारे में नाई केहू कौनो सोच है। पहिले कमात रहिन तो तुही कुल रुपया दियत रहिन, और अब देखी तो तुहे दियबे नाई करते। अरे बहिनी का कही, अब जब हम फोन करब तो कहना कमावे नाई चलत है दादा, का करी? देखो तुमसे कहा था कमाई नाई होत है, मेहरारू गहना बनत जात बाय। अरे बहिनी सब अपने मन के होई गए हैं, ना तो कुछ पैसा बचा के देता है तो कहूँ जर जमीन लिखवाई देत, घरो एकदम मेंटेन करवाई देत। जब एनही लोग नाई देत है तो हम कहाँ से कई देई? छोटकी भौजी के देखी ला, उनके गटाई में कुछ नाई है, एकदम छुच्छे हैं। हाँ बहिनी, छोटका ना घर ही रहत है, अब उनके बड़को का तो मर्द कमात हुआ बनवाई देथिन, अब एकर बेचारी के बनवावे? अरे तो दादा के पेंशनिया में के बनवाई दियो। हाँ ई बात तो सही कहत हो बहिनी, हमहू यह सोचत रहन कि इनके पेंशनी में के बनवाई दियो का खाती। दादा हम तो कहा छोटकी खाती खाली बनवाई दियो, अब तू बनवा के दई दियो, वैसे कह दियो कि नैहरे पाए है। हाँ बहिनी, तू ठीक कहत हो, ओकर बेचारी के मर्द नाई कमात है तो हम तो बनवा के दियबे करब। अब ई है तो जौन कहत हो कि कह देब नैहरे पाहिन, ई सही है, ना तो गाँव समाज कहिए कि छोटकी के खाली दियथिन, बड़की के नाई दियथिन। केहू से कहो ना तोहरे दोनों जने, छोटकी भौजी खातिर हमहू काने के बाली ले आए बाटी, तोरी से दई देबो का, बड़की खातिर नाई ला है कुछ। हाँ बहिनी, सही किहू ले आयु, अब तोहरे लोग ना देखबो तो ओका बेचारी के देखी? कहो दीदी, बड़की दीदी आई ही, कुछ बनी वनी? काव बनी काव? अरे हम कहत रहन खाना कुल खतम होई गया बाय, तो बेसन मंगाए देती, पकौड़ी बनाए देती, नाश्ता कई लेती। पकौड़ी ना, अब उन्हें भौरी बनाए खियाए देबे हम। अरे यस कैसे बोलत हो दीदी तू? हम नाई बनाए खिया पाए, तुहा बनाए खियावे को तो जाओ तू बनाए खियाओ। अरे हम ही बनाए देब, वही कहत रहन तेलवे मंगाए देतू तू, तो बनाए खियाए देइत। हमरे नाई पैसा वैसा बाटे, जाओ तोहरे हो तू अपने पैसा से मंगाई लियो। माई कवन मेरी सब्जी बनाए हैं कि इतना मिर्चा झोंक दे, काने मुँह के कहीं धुआं फेंकत है। अरे बहिनी का कही, ऐसे बनत है हमरे घरे। अरे हम तो सोचे रहन 2-3 महीना रहब, लेकिन लागत है भौजी औजी जलन करत ही का हमसे। अरे बहिनी जब तक हमरे लोग जियत है तब तक तू आयु जाई, ओकरे बाद देखा जाई। अरे माई तोहरा ही लोग का तो मुँह लागल, वही गुन मारे चली आइल, ना तो कहाँ इतना टाइम बाकी आइब।